गावा। कबहीं संतरा रखे रहे हम। अरे यार, हमका का पता कहाँ रखे रहे यार, ये रहा नहीं हुआ। अरे उ बोलाइस, हम कहे लइ ले, बरे हेमू रख दिन, तू लइ ले, है ना? अरे हम ना लीन है यार। अरे यार संतरा रे, मजाक ना यार। अरे यार, कौन मजाक बता बैठा है, अब हम तो खाते रहे। को ए, तू संतरा लेहा का हियाँ से? ना भैया, हम ना जाने। अरे त होमू का लखत है, हेमू घूमा। अरे भैया, गूलर देखत है यार, फूल ऊल फुलात है कि ना? पहले हेमू लखबे। ई का आवा हो? आजा बाबा चाहे कोनो काम नीक करे हो या ना करे हो, पर ई पेड़ लगाए के ना बहुत बढ़िया काम करे। इतना मिठाऊ आम हम शायद अपने जिंदगी में कबो खाए हो। तू भले हा। हाँ, हम भले ही आई मशीन पे अपने दोस्त के लगे बैठा ही। हाँ, दो जने यहाँ, एक जने चश्मा लगाए हैं, पगड़ी बांधे हैं, एक जने का सीका ऐसा करिए करिए टी शर्ट पहने हैं, कंठी लटकती है। हाँ, और ई टिकोरा खात हाँ, उहे कच्चा कच्चा। हाँ, हाँ, उज्जर उज्जर चप्पलो है दोनों जने के। हाँ, मसो मारी सबे। हाँ, हमका लगता बाटे खड़ा होई है अब। हाँ, जौन सीका ऐसा है, उहो खड़ा होई है अब। कहो ए? अब हमसे बोलाऊ लाग। फिर बैठ के मोटको जौन खांसतो बाटे, ओकर खांसी बीमारी है हमका लागत। पानी पिए लाग अब। हाँ, घलघलाए के पियत है। हम बोतलिया रख दे सब, फिर खड़ा होई है। कान के यहाँ जाता है अब, टिड्डा हो जाता है कान के यहाँ अब। फिर चला आए ने, टंकी में पानी भरत हाँ। हाँ, एक ही आई, जौन सिकवा है ना, उ पिछुआए है, जौन मोटकवा बा वही के। हाँ, तू का करती है? हाँ, जौन डब्बो ले जाता ना, फूटो बाटे। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। हाँ, तू आपन बतावा। आराम से। अरे, अब देखा था हियाँ। हाँ, पैंट खोलत हाँ, देख दोनों जने। हाँ, एक दाएं आज के गिर गए ने देखे हैं। हाँ, फिर एनहन बंद करे लागेन, पता नहीं का आदमी कहे बिना। ससुर के नाती नया नया है, तो आशिक बना है, हियाँ जो ना पूरा डिटेल देता है। ससुर के हियाँ जो ना ते दुई नंबरों करा पहाड़ करे यहाँ। हाँ, हमका दो तीन कंटाप मारे ना, अब का अथी बिगड़तो वहाँ। एक काम करा भैया, पूरी डिटेल उनका रहा दे, अपने बड़की माई के समझावे का। एक काम करा, हियाँ चला जा, हमका सबका भाई निपटे जा, जानता है, बहुत तेज हौलत है पेटवा में। हाँ, तो एनन बहुत जोर हगासा हगाता है ना, सुना तो होबे करे। ई सब बताब जरूरी है? हाँ, कहा था, ई सब बताओ जरूरी है। हे भैया, काहे का यार, हम आज से हमारा दोस्ती खत्म, हमारा पीछा छोड़ दे भाई तू। हाँ, ई जौन मोटकवा रहन पड़ौने ने कहा था दोस्ती खत्म, बताओ। हमारो खत्म है। हे, टिड्डा हो कहा था दोस्ती खत्म है। एक बात बताई, अब तोहार ज्यादा मुँह चलता है भाई, एक संभार के बोले तो कम पड़वा दिखाता ही। ना, ई पड़वा खान ना लागत है, उ मतलब कि वैसने कहत रहन, पड़वा ना लागत है, कहत ही। अब यार तू फालतू दिमाग ना खराब करा भैया यार, जा यार, तू जा यार भैया, हमका सबका निपटे जा भाई। अच्छा बाबू, ई बतावा, हम इनके दिमाग खराब करत ही? जौन करता हूँ, खुद बतावत ही ना। का बताई, भगवान कसम, हमार बस ना चलता, नहीं तोहका तोहरे बाबू के दौड़ा के गोली मार देई। हे बाबू, ई जौन है, ई टकलावा ना, कहा था गोली मारे का। अरे दैया रे, गुंडई करता है। एका जानती है, एकर ऊपर छिनारा केस लगा दीजिए। ए भैया, ए, जा, जा ताकि ना यार, नहीं, मैं जानता हूँ, हम तोहरे ऊपर लगाई दी। ए, तो करता है यहाँ। का करता है बे? छिनारा। ए बे, होश में बोले, हमार बाबू है। बाबू नहीं कहबे भाई, माई यही भाई साहब, चला जा, दिमाग ना खराब करे यार। चला। काहे भाई साहब? ठीक है, हम गुस्सा तहाँ चलते ही फिर। चलते ही फिर, पता ना कब नए नए आशिक हो गया, जैसे कबो लड़की से बतलाने ना रहे कि एकदम बायोडाटा दे देता है घरे का। यार, बतलाए लाग यार, अपने सब वैसने रही। ए भैया, हम ऐसे ठीक है, अगर इस तरह होइ जाब ना, तो फिर जौन आटे पूरी जिंदगी झाखर होइ जाए। हम तो कहते भैया, लड़की के चक्कर में ना पड़े, नहीं तो अगर जौन आटे ना, तो का बतवाऊ खोए जैसे चला आया, उन्हन दोनों पैंट खोलत हाँ, उतारे जात हाँ, यह सब तुहूँ बतावे के पड़ी। चलो ठीक है, जौन करे आई ओका कही लिख रही। हाँ, आ जन बतावा, जौन आटे प्रेशर है पूरा खतम होइ गया, बन रहने इतना तगड़ी। अरे यार, जल्दी छीला जानता है। कहो। हाँ। यार, आवत रहे, देखी झुमका पाए, यही देखा, ई सोने के एक पीतल अटे। सोने के होए तो यार बेच ले भाई, कुछ पैसे कौड़ी मिल जाए। हाँ यार, बात सही कहता, लेकिन पीतल या बे। पीतल है? अउ का? यार, ये एकदम सोने के पानी चढ़ाए हैं का फिर पर? पानी ना, आजकल जान ले, ओपा बहुत चीज चढ़ाए देत हैं। अच्छा। हाँ, ऐसे फाड़ा यार, तुम एका गिचिर गिचिर छिलका निकालता। नहीं, वो टाइट है। टाइट है? हाँ। ताजा हो। छीला देखा, छिलाते ना, पता ना का यार। ताजा हो के जान। सब रसा यहीं बह जात है यार। अरे रुका राजा, का जानी कहाँ से लाई के चला आया, एका ले। कहो चलबे? हाँ, बरतिया चला बे यार, ट्रैक्टर से चले होई बढ़िया टिकोरा तोड़त कहीं। ठीक है। हाँ, हाँ, तैयार रहा। गवा। कब यहीं संतरा रखे रहे हम। अरे यार, हमका का पता कहाँ रखे रहे, यहाँ रहने हुआ। अरे वो बोला हम कहे ले ले, बरे हेमू रख दिन, तू ले ले, है ना? अरे हम ना ली नहीं यार। अरे यार संतरा दे, मजाक ना यार। अरे यार, कौन मजाक बता बैठा है, अब हम तो खाते रहे। को ए, तू संतरा ले का हियाँ से? ना भैया, हम ना जाने। अरे थोमू का लखत है, हेमू घूमा। अरे भैया, गूलर देखत है यार, फूल उल फुलात है कि ना? पहले हेमू लखबे। ई का आवा हो? भैया, जिम ज्वाइन करे ना, सीना निकरता है अब। का हो? जिम ज्वाइन करे यार, शरीर फिटनेस बनत है कि? सीना वाला ज्यादा करित ना हम, ई वाला। कोई तो जैसे फोड़ा फा है। छुए ना भैया, छुए ना दी सीना ऊना के ओके भैया, नजर लाग जात है। यार देखिए। अरे भैया नहीं, कहते ही ना। पहले हेमू रात बताई। भैया, भैया सीना ना, ए भैया। अच्छा भाई मार हमने। यह देखा हो। बताओ तो जिम करे शरीर बना है यार। संतरा चुराया है तू हमारे। एक सारे के भाई गिराए के मारे लायक यार, तोहरिन वजह से हम काहे बोलत हैं उल्टा सीधा? भैया, यहाँ पे ऐसा छोड़ चोरावला ना देबे को यार, पकड़ा हो एक तू पे। एक फाँके दे दे। एक तो ना देब यार, मांगे होता तय रे, चोरी काहे करे? वह तो हम कहे यार, 4 दिन में कौन सीना इस तरह बन जात जिम करे? आए हैं हियाँ, ये निकल ले अब। भैया, हम सोचे मिल जाए खाए भी ना, भूख लग रहा है। हाँ, भूख लग रहा है, जा फिर मांग के खा। यही अच्छा लग भागिन गई तबे सही रहा। का कहता है? जा भाई, तू पाए है कि ये हमका लागत झुमकवा सोनेन के आटे। अब एका लइ जाई सोनारे के पता लगवाई तो।